बलम धोखेबाज मोरा कहवा न माने, बलम धोखेबाज मोरा कहवा न माने। सासु जी कई मानई, ससुर जी कई मानई, सासु जी कई मानई, ससुर जी कई मानई। मैं एमए बीए पास मोरा कहवा न मानई, मैं एमए बीए पास मोरा कहवा न मानई। बलम धोखेबाज मोरा कहवा न मानई, बलम धोखेबाज मोरा कहवा न मानई। जेठ जी कई मानई, जेठानियो कई मानई, जेठ जी कई मानई, जेठानी जी कई मानई। मैं होई गयो बर्बाद मोरा कहवा न मानई, मैं होई गयो बर्बाद मोरा कहवा न मानई। बलम धोखेबाज मोरा कहवा न मानई, बलम धोखेबाज मोरा कहवा न मानई। अरे हे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, अरे रुका हो बड़की जिज्जी। अरे का भा रे दखिनाही, एक तो वैसे देर होत बा, ऊपर से कहत यहाँ रुकी अबहीं। अरे बड़की जिज्जी एकदम रुकियो ना, चला हाली हाली, ई दखिनाही ये झूठे नखड़ा लगाए रहत है। 12 घंटा में घर मा से निकरी, अब आइ गई तो रहिया मटकत बिटकत चलिहैं। अरे ललका जिज्जी, बड़की जिज्जी, एक दाईं घूम के लखबू तो। अरे बाप हो बाप रे मोरी मैया, अइसन अचंभा तो हम जिंदगी में पहली बार देखत है। कवन अचंभा रे दखिनाही? बड़की जिज्जी, झूरे तरबूज लदा बा, एकदम पक्का पक्का। हाँ तो रे दखिनाही, अरे मोरी मैया रे मैया, अरे बड़की जिज्जी, अइसा तरबूज तो हम जिंदगी में पहली बार देखत है। बहिनी, जिंदगी में पहली बार तो हमहू देखत है अइसा तरबूज। देखत यहाँ बहिनी जैसे आम लदा हुए झूरे। खेते में तो तरबूज फरा देखे रहन बहुत, कई मेर के, मुला पेड़े में फरा तरबूज आज पहली बार देखत है। उहई तौ रे ललकी, एतना बड़ा तरबूज के पेड़ बैठाइस के हियाँ बहिनी? अरे बड़की जिज्जी, हमें लागत अपने जामा बाय। नाही ललका जिज्जी, केहू न केहू के हाथ जरूर बा एकरे पाछे। बिना देखभाल के एतना बढ़िया तरबूज ना फरे। हाँ दखिनाही, बतिया सही कहत है, लेकिन त सोचे वाली बात बा, ई जंगलवा में के लाई के तरबूज बैठाए बा? अरे बड़की जिज्जी, जेके होए तेके होए, अपने सबसे कवन मतलब? हाँ चलत रही हुआँ चला, चला घसिया छोल के लइके आवा जाए। ना एकरे दखिनाही के अड़ंगा में लगबू त लागिन रहबू, एक्को मुट्ठी घसियो न मिले। अच्छा हे ललका जिज्जी, ज्यादा बनिउ ना, एका बताए दियत है। ले हम तोहरे सब जनी के पेड़वा देखाइन दिहन, त कवन हियाँ गड़बड़ कई दिहन? जब्बे होए तब्बे तू हमरे खिलाफ बड़की जिज्जी के भड़कावा करत हो। जेठानी हुआ त जेठानी खान रहा ललका जिज्जी, सासु ना बना करा बहुत ज्यादा, है नहीं तो। कौन हरदम हमका बोला करत हो? अरे तू बोले वाला करमवे करत हो त बोली ना तुहका? कवन लाठी मार दिहन तुहका, कवन लाठी? ये तरबूजवे तो देखाई दिहन है, ना देखे हो तू, अखिया बंद किहे ले हो तू, हमहू बड़की जिज्जी देख लीत। देखत यहाँ बड़की जिज्जी, देखत यहाँ कैसे बाजत यहाँ ये। या बहिनी झगड़ा ना करा, हम तो कुछ और सोचत है, तोहरे सब जनी अलगेन माती है। बहिनी हम तरबूजन के पीछे परेशान है, ये दू जनी झगड़ा करे लागिन। आखिर एतना तरबूज फरा कैसे इकट्ठे? गजब नीक लागत बा बहिनी देखै में। ए ललकी दखिनाही, कि जवन जंगली तरबूज हुए। हट तू बड़की जिज्जी, तोहार तो और बात अलबेली रहत है। कवन जंगली तरबूज हुअत है? क्या जान बहिनी, कौआ वौआ हागि दिहे हुए, जामि गा हुए। हाँ? देखा इहे लीला बहिनियन के, का जनी कहिया से कौआ तरबूज खाए लागे। ए मने बहिनी, कौनो चिरई चिरुंगुर खाए हुए, अल्लाह के ही बिया गिराए देहे हुए। तबे त जामा बा तरबूजवा। अच्छा बड़की जिज्जी, जामा होए जैसे जामा होए, हमसे तूसे कौन मतलब बा? चला घसिया छोल के लाई। रह जा तू ललका बहिनी, मार घसिया घसिया केहे है। चला एक एक तरबूज खाए खाए देखा जाए, मीठ उठ बाय कि नाय। अब देखा भुइयां में अपने गिरा बा पाकी पाकी, तूरे जरूरत ही नाय न। हे बड़की जिज्जी, चले खोए चला, नाय हम जात है अकेले छोली लाउब, तोहरे सब जनी के अड़ियरे में लागब ना। तू कि नाय जा तू बहिनी, 5 मिनट, केतना देर लागे तरबूजवा खाए में? चला हो बड़की जिज्जी, चला हमहू तुहू खावा जाए, इनका जाए के बा तइये जाए, हाँ जाए छोले घास। हाँ दखिना, हव, हाँ हव, तू तो चाहबे करत हू कि तू ही अकेले खा, हम ना पाई खाए का। देखियो बड़की जिज्जी, देखियो, अबले कहती नहीं कि हम जाबे न करब, जात है घासी छोलब, और जब हम कहन कि चला अपने सब खावा जाए, तो कहती है कि तू तो चाहबे करत हू हम ना खाई। अरे बा हमरे पियास बड़की जिज्जी, वही के मारे हम कहत है नहीं हम जाई ना। अच्छा चला बहिनी, झौली ओली धई दिया जाए, बैठ के खावा जाए तरबूज एक एक ठौरे, तब वही लागे चला जाए घास काटे। अहि रे मोरी मैया, गजब बड़ा बड़ा तरबूजवा लटका बा। अरे बहिनी, हमें लागत अपनन तीनों जनी देखे है सबसे पहिले पहिले। हाँ बड़की जिज्जी सही कहती है, और गाँव के केहू मनई के नजर ना यहाँ पे परी बा। अगर परि गए हुआ तो सब तूरि ले गए होते अबले। अच्छा हे ललका दखिनहा, यह पेड़े के बारे में केहू के पता नाहीं चले के चाही। एकदम ई बात लीक न हुए पावे। नाहीं बड़की जीजी, हम तो बिल्कुलै न बताउब केहू से, यही दखिनहा भले बताए दिए। हाँ, हाँ, काहे से हम बउचटी हई, तू ही ज्यादा समझदार हऊ, हम बताए दियबै। अच्छा चला बहिनी, झगड़ा ना करत जा, मुला केहू से बतावत ना जायो, खाली अपने तीनों जनी जान के रह जावा जाए। रुआ जावा जाए, यही मा से तरबूज तूर तूर खावा जाए। हाँ बड़की जीजी, आवा जाए घास ही छोले, ओकरे बाद बैठ बैठ तरबूज खावा जाए, तब वही लागे घास वास काटा जाए। अरे बड़की जीजी, ई तो लॉटरी लाग गए बरे सबका लॉटरी। चला बहिनी, पहिले देखी एक आध ठो खाए के मीठ ऊठ बाय कि नाय। आहाहा, अरे ललकी दखिनहा, बहुत मीठ तरबूज बाय। हाँ बड़की जीजी, इतना मीठ तरबूज तो खेतवा में कहीं नाय रहत। ललका जीजी, खेतवा में पानी लागी जात है, वकरे मारा नाय मीठ हुअत। ई देखा पेड़े में फरा बा, तब्बे बहुत मीठ बा। कुछ हुए बहिनी, तरबूज बहुते मजेदार बाय। हाँ जीजी, खाई लिया खूब अघाई के, तब चला घास काटा जाए। तो जीजी, अपने सबका लॉटरी लाग गए, रोजे आवा जाए और तरबूज खावा जाए। और का बहिनी, अब रोजे आवा जाए, रोजे खावा जाए। हम तो बहिनी बहु मजा आवत बा तरबूजवा खाए में। अरे खीरा मा मजा न ककड़ी मा मजा, नहीं मजा खरबूजा मा। अरे खीरा मा मजा न ककड़ी मा मजा, नहीं मजा खरबूजा मा। आवा हो बहिनी, तुहू सब खाई लिया, बड़ा मजा तरबूजा मा। अरे आवा हो बहिनी, तुहू सब खाई लिया, बड़ा मजा तरबूजा मा। कौन हमरे पेड़े मा गए तरबूज तूरिस रे? अब तइका खाबै हम। अरे, यही पेड़वा में तो भूत रहत है। अरे माई रे माई, दादा हो दादा, आज के बाद कहियो ना आउब ए हरी। अरे रामू, अरे ललका जिज्जी, ललका जिज्जी, हमका भागई दिया। अरे हमहू के ले चला रे, अरे रामू। अरे दादा हो दादा, अरे भागा बहिनी भागा, अब दोबारा हियाँ नजर ना आयो कब्बो। अरे मोरी मैया हो, कौनो खान भाग लिया, कहीं ना देखाई पड़ब हियाँ। हाँ? Oh, no, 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 no.